जी रे, अच्छा मानत है हमका ना? हाँ, मानित तब। भैया जौन चैनिया बनवाई गहन उहे दे दे। तो अच्छा बने, खियाए दे तब तोका हम दे देबे। जाए, ठीक है। जाए लगबो तब दे। आई, आई छिनार कहाँ चली गई बाटे, मरवावे, एका समझ ना आई। आज जब से आई, ये गेहूं कटावत है, कुल करावत है हमइन से। ये कामो हमइन करी, कुछ न करब इनका बुजर। गेहूं काटी आई है जब से, एको दिन ये छुट्टू ना आइने, कतौ हम चली जाई, चली आई। बस इनका बनवा खियावा, हेनवा तेनवा करत रहा, लेकिन इनका बुजरो को ना समझ में आवत। भौजी, ए भौजी, ई का कहत हऊ? ठीक है, तू हमका गरियावत हऊ। कुछ नहीं कहत है, ई समझू। अरे, आई हम तोरे तब बस बड़बड़ात हऊ, सुनत नहीं का हम आवत रहे। काऊ करबू? कुछ करतू है ये नहीं, हमारे स्कूल कराए के धई देत हऊ। आए बोलात हम दौड़त दौड़त आए। कहाँ गई रहू जौन दौड़त दौड़त आवत हऊ? पड़ोसन खी चली गई रहे, बोला रहे, काम रहा। कौन का मोर है पड़ोसी नहीं है तो का? पैसे ले रहे उधार, वही दे गई रहे। रोज तहार पैसे सब तहार लेत रहत है ना। का करी, काम लाग रहा, बिट्टी बनाऊ ना आइबे खाना तू। ला तो का बना के चपाई देबे, बड़ी निकाई। अरे बहुत तेज है। खाना ला, पकड़ा, तो काम बना के चपाऊ ना समझू। कल हमार सुबेरे विदाई कइ दू, हम चल जाब अपने घरे। अरे, दुइ चार दिन और रहते तो हमार तबीयत खराब बाटे। तहार रोज ऐसे तबीयत खराब रहे, मरवाओ तो तहार तबीयत ना खराब हो जाए, समझो? गेहूं सोहूं काटे बिट्टी, हमार तबीयत खराब, तू बनाई दरस के बिट्टी। कल हमार सुबेरे विदाई कइ दू, मनई के हम बताइ देत ही। अबे वो तो बटबो ना किन, का जाबू घरा? तो वो ना आई तो घरा वाले बाटे सब। ना, अबे जिन जा बिट्टी, मैं तो का हम बने खियाओ, ला बने खियाए हैं तो। बिट्टी हमार कितनी निक बा, बिट्टी मार बा। चला बगल होवा, हट जाओ बस। तोहका कितना मानी थी बिट्टी। तू रहे दे, तू माने, चला हटा बगल होवा। एक काम नाई कर तू और हमें स्कूल कराओ, तू गोरू ले, बछरू ले, गोबर ले, पानी ले, कुल करत है तो हारम। तोहका तो मानी तब इतना। तू का मानत हो इतना कमो कराई ले तू जितना मानत हो। अच्छा मानत है हमका ना? हाँ, मानी तब। भैया जौन चैनिया बनवाई गहन उहे दे दे। तो अच्छा बने, खियाए दे तब तोका हम दे देबे। जाए लगबू तब दे देब ना। चलो ठीक है भौजी, बने खिया। हमार ननद कितना मानत हमका। चलो ठीक है। तू ही ना अकेले बाटू ही ना तो कितना मानित है। तब उहे चैनिया दे दू बस, और कुछ ना चाहिए। तोहार भाइयो मानत है, तब कहत है, जाए लगबू तो का खाऊ बनवाए देबे। तो उहे दे दू मोटकी चैनिया, और कुछ ना चाहिए। मोटकी लेबू? और का मोटकी चैनिया हलुकार ले ले। का करे हलुकार ले? ना चोर जाबू तो चोर सोर लागे तब खींच ले। कुछ न लगी है, तू दे इसे तो का बाटे बस, और कुछ ना जानत हम। दे दू हमका, हम लाई चली जाबे। नहीं। बस तू चोर जिन लगवाओ को, हाँ, हम अपने नंदी के चैन दे के विदा करता ही बस। ये के उसका हू जिन। अगर पहन के जाओ तो के जाओ, खोलबू तो सबही। वैसे जाओ। चला ठीक है, बिट्टी बना जल्दी से, हमार मुंह बहुत पिरात है। अच्छा चला ठीक है, बना देता है, लेकिन जाने रहू फिर। इतना गर्मी पड़ता है, गए में बिना नहाए देश उनके घर पंखा संखा राखन की है। केकरे खिए गए रहू? ए, सखी है मेरे रही। एक जनी सखी, सखी कही जात ना, नहीं खिए। अच्छा, हाँ, उनके खिए। अच्छा, अच्छा। चलो ठीक है, कौनो बात नहीं है। बने तो खियावत ही। का करूँ भाई? दे दे, तू बतला, बतला ले, मन कहा तो बात होत करे। भैया से जाता है मरवा। अब बतावा, तई मजाक ना करते, अपने भैया के, छोटके भैया के जौन गोर कहन, मोट कहन, छोट कहन, उन्हन के नंबरवा दई दू, तो कम बनाई खियौ तो वही देखा। हाँ, तो ई बदे बनवता हूँ, हमरे छोटका भाई के नंबर ले ली। तो दे देबू तो का हो जाए? कुछ हो ही ना जाए, समझू? पटाई न लेबे। चलो ठीक है।